मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोले सत्यम शिवम। ओ जिज्जी, जिज्जी, अरे हियाँ भैंसिया लगोइहो, दूधे गरिहो। अरे आज कजरी तीज है, चलिहो न जल परछे, जला चढ़ावे न चलिहो? का करी सखी, चलते तो जल परछे बहुत नीक लागत है, जल चढ़ावे चलो, लेकिन का बताई, ई भैंसिया हमरे जिम्मे कइ गए हैं झिनकुन के बाप, और भैंसिया के लगावे के है, नहीं तो परिवार हमार भूखे रह जाई। अब का बताई बहिनी, हम कौन मेर जाई, घरौ कोई नहीं है हमरे छोड़ के, कौन मेर जाई? और दूधवा लगाई तो है, अब अगर आए गए झिनकुन के बाप तो चल देबे, तैयारी बनाए लेबे, और नहीं तो देखा जाए बहिनी। जिज्जी रे, अगर साफ साफ बताओ तो हम रुकी, अगर चले कहो तो, और नहीं तो बहिनी, अब हम चली नहीं, हमरो साथ छूट जाई। तीन जनी और रही हमरे गउँवा के पड़ोसन, तो वे कहिन रहा चलो, तो हम कहिन जिज्जी का बुलाए लिहा चली, जला हरस लिया, आखिर जात तो ही चढ़ावे, तो यही से हम कहिन चलो बुलाए ले, हम तोहरन सथवा निकल चली। तो वही तीन जनी का हम बताए कि तू चलो घाटे पे, हम आइत है, तो वह टेम्पू पकड़ लिहिन, गई है भौरीगंज घाटे पे हन, और अब हम तोहरे सथवा चलबे रहन जिज्जी, तो बड़ा मजा आवत। बैठो फिर सखी, तब भैंसिया लगाए लेई और थोड़े सानी वानी बोर देई नदवा मइहन, भैंसिया बांध देई खाए लागे, और पनिया बांध देई बाहर मड़हवा मइहन, तब आपन हम तैयारी बनाई। और लड़के लोग तब तक घर आए जाए, कहूँ गए हैं बाजार, बोलबम के बताए गए हैं, कहूँ डिब्बा लावे गए हैं, और बोलबम के कौनो टी शर्ट उ शर्ट आवत है, वहका लावे गए हैं। हाँ जिज्जी, आवत तो है टी शर्टिया, और चलो हमहू ले लेई एक टी शर्ट बजरिया मइहन। चलो जल्दी, और जल्दी से चलो, तो एक ठो टी शर्ट हमहू ले लियो। और तू न लिया हो एको टी शर्ट? अरे ले लियो एक टी शर्ट, तू ले लियो। सखी हो, हम एको टी शर्ट न लेबै, काहे से रुपया के है अबकी बहुत साल्टेज, रुपया है नहीं हमरे पास। और दूध बेच बेच के कहूँ धरे हन 100-50 रुपया, तो जब हुआँ जाबे जल चढ़ावे, तो रात के हम जब 12 बजे हम जल उल चढ़ाए होबे, तो घर तो लौट के आवे के है, तो इधरियन से तो मान लो हम पैदरे चली जाबे, तो लेकिन उधरियन से सवारी मिलत है, जीप करबे नहीं बस करबे, तो 60 रुपया किरावा लेता है एक तरफ से, सुना है। तो 60 रुपया तो एक तरफ से किरावा हो जाई, और ओहसे जब ओवर हुई रुपया तब भाई तो हम टी शर्ट लेबे, और टी शर्ट लेई तब एक ठो जल चढ़ावे वाला कोनो डिब्बा लेई, कमरिया लेई, तो इहाँ सबन खर्चा ज्यादा आवत है सखी हो, काहे तुसे झूठ नहीं बोलित है। तो एका सब हम न लेबे, और चलो हम जला चढ़ाए आई, जल चढ़ाए आबे, जल चढ़ावे में कोनो दिक्कत नहीं है। उधर तुरंते सरजू से जल भरबे नदी से, और वही ठाव नहाबे धोइबे, और पिपरे पेन पेड़ वेड़ पेन चढ़ेबे जल वल। तब तक राम जानकी मंदिर है, वहाँ जाबे, पाँव पकड़ब, तब तक घरे में सब कोई जब इकट्ठा हो जावे जी, बस चल दिन जाई। अरे हाँ, तब्बो जिज्जी, डिब्बवा तो लेहिन का परी, बिना डिब्बवा के जला कैसे लेके जइहो? ना हो तोरे पास रुपया, तो डिब्बवा भरे के रुपया हम दे देई, ले लियो। और जला चढ़ाए के जब लौट्यो, तब आयो घरे तो हमें रुपया दे दियो। अगर तोहार इच्छा हुई तो दे दियो, नहीं इच्छा हुई ना दियो, लेकिन डिब्बवा ले परी जिज्जी, डिब्बा ले लियो। बिना डिब्बा के हुआँ केभन लेके जइहो जला? सखी हो, रुपया उधार लेके दान पुण्य नाई कीन जात है, यहो हम सुनित है। दान पुण्य जो कहूँ उधार लेके रुपया और तब हम दान पुण्य करबे, जाबे जल परछे, तो उ दान पुण्य हमार मान्य न हुई। तो एहसे अच्छा हम स्टील के एक ठो कमंडल रखे हन, वही कमंडलवा लिहा चलबे और वही से हम नहाई लेबे और वही से हम वही में भर के डिब्बा में तनी भर आवत है और कमंडल में हम 2 लीटर आवत है और 2 लीटर लेके चलबे। अगर थोड़ा बहुत छलक जाई रास्ता में, तब वो आधा कमंडल हुआँ जल चढ़ावे भरे भगवान का हमरे कमंडल में रही। तो फिर चलो, फिर कब चली हो? अब लगाई भई हो तो उठो और चलो जल्दी, नहीं तो सब कोई लौट गई है हुआँ भौरीगंज से, तब हुआँ भौरीगंज जाए का करी हो? संझा होइ जाई, देर होइ जाई, तब जाइन के का करी हो? और हुआँ अकेले दुइ जने रहबे, तब लौटत मइहन, हुआँ से आवे मइहन, और सुनसान रास्ता पे नहीं ठीक है अंधेरे मइहन। और जहाँ ज्यादा मेला चले, वही मेलन में रहे के है, और अकेल कहूँ न रहो, ये ध्यान में रहे। ध्यान दिहा रहो कि कहूँ अकेल छूटे न पाओ, जहाँ ज्यादा मनई रहे वही बिच्चन में रहो, नहीं बहुत ऐसे समय है गड़बड़। ठीक है बहिनी, ठीक है, ये सब तो होशियारी देखावहिन का चाही। काहे से कि जल चढ़ावे जाए थे, हुआँ मनई कौन मेर है, कस है, छीन झपट ले। और एक चीज और है सखी हो, ई माला वाला आपन उतार के घरे ही धइ देक चाही। अब हियाँ पहिन के आई हो, ना हो तो ही उतार के हमरे घरा धइ दियो। नहीं हुआँ चलिहो, रास्ता में रात होइ जाई, 12-1 बज जात हैं, 2 बज जात हैं, तो ऐसे अच्छा है ये सब पहिन के ना चलो, अच्छा नाहीं है। सब मनई एके मेर नाहीं है, सब जले चढ़ावे नाहीं जाती हैं। हमार कहा मानो तो उतार के ही रख दो। ये मंगलसूत्र है, काने का इतना बड़ा लंबा बाला है लटकाया हो, ये सब ही रख दो, हमरे हियाँ रख दो, आयो तब ले लियो। अम्मा रे, ए अम्मा, अरे हम बाजार गएन रहा तो टी-शर्टिया अपने खातिर ले आयन है। वहाँ पैसा थोड़े कम पड़ गा है, तो पैसवा हमका हुए तो दे दियो। आई गयो मुरी कटऊ, आई गयो। तुम्हें पैसा कम पड़ गवा है, हमरे पास कहाँ पैसा ज्यादा है? आखिर हमरे पास तो पैसवा नाहीं है, और तोहार बाप एको रुपया दे गए हैं? जब जानिन कि अब्बे जाइत है हमहू मेला और जल चढ़ावे जाइबे, एको रुपया जाए लागे तो दे के गे? जाओ उन्हीं से मांगो जाए के, हमरे ठिन एको रुपया है नाहीं। का की रुपया लेके गयो रहा? 400 रुपया लेके गयो रहा, 200-200 के दुई नोट। का किहो? कुल खर्च के आयो? हे अम्मा, हे अम्मा, रिसियाओ ना, हम कुल के हिसाब यही लागे हमसे ले लो, सब हमरे पास रखा है हिसाब। 150 के टी शर्ट लेके आयन है और 50 रुपया के लायन है कच्छा, होइगा 200। अब बचा 200, तो 200 रुपया में हम एक ठो पिट्ठू लायन है, पिट्ठू लायन है 30 रुपया के, और 20 रुपया के लायन है डिब्बा, होइगवा 250। और बचा 150, और का किहो? 10 रुपया हियाँ से जाबे भौरीगंज, वहके किरावा लागी, और 60 रुपया उधर से किरावा लागी। गोंडा से लौटे में हन एक आदमी का, तो 60 उधर 70, 70 रुपया ई खर्च हो जाई। और हुआँ जाबे तो रास्ता में हन कहूँ चाय नाश्ता करबे, भूख लाग रही तो सब जगह नाश्ता खाना पीना खाबे, तो वहन न खर्च होई, तो 2-4-10 रुपया। अब हमरे पास और रुपये नहीं है, तो 100 रुपया दे दियो, 100 रुपया रखे रहबे, अगर बच जाए तो लौटार लेबे, तो 100 रुपया हमें दे दियो। अभी हमहू डिब्बा नहीं लायन है और तू सब कुछ ले आयो है, और अतना खर्च के बादो में तो तोहार बची वहन, कम से कम 70 रुपया तोहार बचत है, 70-80 रुपया बचत तो है। तो जब 70-80 रुपया बचत है, तो उतने तोहार हुआँ से लौट ना आई हो, लौटे के बादो में बच जाई। और हमरे पास मात्र 60 रुपया है, और या देखो सखियों ही साथे, और बताओ तू तो अतना खर्च करी हो, हमरे पास एको रुपया है नहीं खर्चो करे भर, खाली किरावा किरावा रखे लिहा जाइत है। बताओ हुआँ भौरीगंज में नहाबे, तब मालिन लोग लाग रहत ही, माला चढ़ावे लागत ही तुरंत, 2-4-10 रुपया उन्हों दे परी, अगरबत्ती लेवे 5 रुपया का अगरबत्ती हुई, कहूँ सरजू जी का भोग लगावे खातिर 5-10 रुपया का रामदानो ले परी, तो ये सब खर्चवा हमरे पास तो होए चाही। जाओ अपने बाप से कह दो हमका पहले 100 रुपया दिए और तोहरे पास पर्याप्त रुपया रखे हो, ज्यादा खर्चा न करो, रुपया आवत वावत है नहीं, ऐसे कमाई ज्यादा है नहीं, लेकिन ये है कि जितना रखे हो उतने में हुई जी तोहार, और हमरे पास कम है। अब जाओ अपने बाप से मांग लेके आओ, 100 रुपया हम लोग दिवाई दो। ठीक है अम्मा, जाए थे पप्पा से कहबे कि अम्मा 100 रुपया मांगिन है, दे दो, देहे तुरंते लेके आए थे देबे, और ना हुई तो हम आपन रुपया तोहका दे देबे। तोहरे पास रुपया नाई है और तू एके चक्कर में ई नाई है कि ना जाओ। चलो अम्मा, अब की मजा आई। चलो हमहू रहबे, पैसा कोनो चिंता ना किहो, दिक्कत ना लिहो। देखियो सखी, लड़कवो हमार पैसवा नाई रखे है, नाई अब्बे हमें दे देते। और इनके बाप यही मेर है, मक्खी के चूस, एको रुपया घर में नाई पड़ा है कि जहर खाए भरे रुपया हुए। जिज्जी हो, हम तो कहते रहन कि रुपयवा ले लियो और चलो, तुहिन तो नाई चलत हो जल्दी। कहा तू लड़कवा आ जाए घरा देखे वाला, घरा देखे वाला लड़को तो जाए तब के घरा के देखी। हाँ सखी, सही बताऊ, लेकिन का करे, झिनकन के बाप आए जाए तो वो हियाँ बैठे, पड़ीबा कहूँ तुरा जाए, कहूँ भैंसिया तुरा जाए, कोई के खेते में चली जाए, नुकसान कर दे, चर ले, खाए ले, तो तेके तो नुकसान हो जाए। ते हम जब अइबे लौट के तो हमें टूट सराप सुनाई। तो ऐसे अच्छा है वो आए जाए, उनका बताए दे कि आपन भैंस देखियो, आपन ऐठो पहुड़ेउ, खटिया दुआरे बिछाइ लेहो, लेटेउ, हीं रहेउ, जगनई किहा रहेउ, सब मेर बताइ देई, तब हम चली आगे। नहीं वो सोए जइहैं टांग बाइ, भैंस चाहे तुराए, कोई जाए गोभी वोभी चर ले तो तेज जाए रिसियाए। ऐसे अच्छा है सब समझाइ देई तब चली। देर नाहीं भा, रतिया के जला चढ़ाए के, ई जानो सखी, कोनो दिक्कत ना लियो, हम हन तो दिक्कत नाहीं है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। जिज्जी रे, ओ जिज्जी, वह देखो सब जीप में भर भर के जात हैं, वह बोल बम के नारा लागत है। वह देखो दादा, जल्दी चलो, नहीं सब भिड़िया खतम होइ जाई, तब सब मजे किरकिरा हो।